अब जानता हूँ, इंतजार ना हो तो फटाफट पप्पी दे, ठीक है? हम ऐसे ना देब, हमरे शरम लागत बा। तब? तू आँखी बंद करा तब देबै। अखिया तू बंद कइले, काहे से ना हमरो शरम लागत बा। जब तोहरो शरम लागत है, हमरो शरम लागत है, पप्पी काहे लेते ही है? नाही, आँख बंद कर दे। हाँ, ठीक बा। ठीक बा। ए मम्मी। का रे, कहाँ जात है? जात है पंडाल में दुर्गा पूजा देखे। दुर्गा पूजा देखे जाती है? हमका चूतिया समझे हऊ है? दिने में केहू जात है कि राती में लागत है दुर्गा पूजा पंडाल? एमे चूतिया बनाए वाली कौन बात है? पूजा खाली एक ही टाइम होते, आरती दुन्नो बेला होते, समझू कि ना? जाते ही आरती करई। आरती करे ना जाए के बा, जाके घरे में काम करा, ठीक बाटे? पढ़ाई लिखाई पे ध्यान दे। अच्छा, भगवान के ऊपर ध्यान ना देई? नाही भैया, पढ़ाई लिखाई पे ध्यान दे, पूजा हम और तहार बाबू कइ लेबई। हाँ, तू तहार बाबू जौन करबू, हमें थोड़े ना फलित मिले, हम जौन करब, उ फल हमका मिले। के कहे ना मिलते हो? महतारी के थबी तू करत ही, लड़के बच्चे बदत करत ही। कुछ ना कहाई कहाई। ना जाइबा त ना जाइबा। देख ला बाबू। का बात है बिटिया, के सबने माई झगड़ा करत बाटी? हम कहत ही हम दुर्गा पूजा देखे जा पंडाल में आरती करे, कहत ही ना जाए जरूरत, हम जानत ही जौन तू हुआं जात हू आरती करे। अरे का करे बिटिया के रोकत हूँ? अच्छा ही काम तो करे जात बाटे, कौनो गलत काम थोड़ी करे जात बाटे। हाँ, तू तो यही मन बढ़ाया कि जा लकलका जवन है दिन और रात, काम नाइन घरे करे के। अरे कवन काम बाटे, काम तो बाद में होत रहे। 9 दिन के दुर्गा पूजा है, अच्छे से आशीर्वाद ले ले, बाद में काम धाम होत रहे। हाँ, तू कहत हमहू कहत है कि राती में जाओ, राती में आरती लो हो। अरे राती में सुबेरे दुन्नो टाइम होत है भगवान, कहे के उनछन पगलेटे क्या तू? हाँ, हम पगलेटे है तबई तोहरे जैसन मनई संगे माँ बियाहवई होई गवा। बिटिया हो, एक काम करा तू, रहा दी जाए के, तोहरे माई काली माई हइन, दुर्गा माई हइन, इन्हन के आरती उतार ला। नहीं बाबू, हम पंडाल में जाबे, सब सहेलियन हमार इंतजार करत हइन। बिटिया तू जा, हम तोहरे माई के देख लेबे। ठीक बा। अच्छे से आशीर्वाद लिहुआ, हाँ, हाँ। गाना वाना गाय दिहो। भेज दिया? नहीं ना भेजी, रोक ले ही। जुड़ाई के तहार छाती? हाँ, हमार छाती ठंडाई गई। अरे कौनो काम धाम कइ लेबे करा, सुबेरे से लेके संझा तक खटिये तोरत हू। हाँ, तोहार माई आके कुल कमो कइके सरगे चली जाथिन ने। नाही, तोहरे मौसी आवथिन, लक, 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 हमरे घर पूरा कमो कइके चली जाथिन। कमो कइके चली जाथिन। बिटिया के भेज दिहे, सियान होइ गवा बाटे, बियाह शादी करे के बा। ई ना कहवा बिटिया अच्छे से पढ़ाई करा, अच्छा नंबर लइए के पास होवा। अरे बिटिया सियान होइ, ओकरे अंदर संस्कार बा, समझदारी बा, कैसे का करे के है। तोरी के ना लबलबही नहीं हमार बिटिया। हाँ, हम लबलबही यही। अरे भाई, चला खाना निकारा, फालतू बकवास ना करा। खाना हम ना देब, जैसे बिटिया के भेजे हैं, वैसे जाके अपने हाथे गोड़े निकार के खाई ले। हाँ, हाँ, निकाल लेब, निकाल लेब। हाँ, तोरे जा। भरोसे थोड़ी बैठे ही। हाँ, हाँ, जा खाई ले। बड़का आई हन, हमका रोब दिखावई। जय दुर्गा मैया, कल्याण करा, सबके भला करा। ला भैया प्रसाद दे। हाँ, दे दे। दादा। ला। उ कहत रहे, "माँ बिटियो ना आई रही।" नाही, तोहार बिटियो ना दिखान। आरती होई गे? हाँ, 1 घंटा पहिले होई गे। काहे त रही जात ही आरती में। चला ठीक बा भैया। हाँ, ठीक। अरे राम रे राम। हे बिट्टी, हे सुन, सुन, सुन। हाँ? हमरे बिट्टी के देखे कतऊ? अरे हाँ, अम्मा, भाई हमरे सथवा रही ना, आरती उरती लेके गई ना, किताब आने। किताब आने गई बा? हाँ। चला ठीक बाटे, जा। का भा, किस पूछत हो? अरे कुछ नाई भा, उहो आ रही पंडलवा में ना, यही बाते पूछत ही है। अरे हमसे गाना वाना गाए है, तब कहा तनी यार हमका किताब लेवे के रहा, चली गइन बजारे हो। चलो ठीक है। ठीक है। एक तो तोहार सूरत सकल नाई ना, दूसरे मुंडा चुंडा होई गयो बाटे, हमका ऐसे लड़के नाई पसंद बा। तब कैसन लड़के पसंद बा रानी? हमका दाढ़ी मोछ वाला लड़के पसंद बा। अब का तोरे चक्कर में हम बाबा बन के घूमी गली गली भीख मांगी? हम त कहत नाई तू बाबा बन के घूमे गली गली भीख मांगा। हाँ, तो बाबा लोग के ना बड़ी बड़ी दाढ़ी मोछ रहत है। हाँ, तो हम नाई कहते इतनी बड़ी दाढ़ी रखाल तू, छोटी छोटी दाढ़ी रहे, बढ़िया शेविंग करवा रहा, बड़ा बड़ा मोछा रहे, बढ़िया ऐठत के चला। हाँ, केहू देखत कहाँ कौनो लवंडा आटे। वही हाल में बंदर क्या जाने आलू का स्वाद। ठीक है, आजकल के जमाना में एकदम क्लीन शेव, जेकरे दाढ़ी मोछ ना रहत ना, उ लड़के लड़कियन के निक लागत ना, हैंडसम स्मार्ट बॉय। जेकरे कहावतो कहाँ नहीं आवे, बंदर क्या जाने अदरक का स्वाद, समझा? और ऊपर से ई जोन दाढ़ी ओढ़ी अपन छिलवाई ले है ना, एकदम चिकना कैले है बाटे ना, तो ओकर जे देखे कही छक्का है सार, छक्का। मतलब हम छक्का लागत है? लागत ना यह, लेकिन सकल ऐसे बनाइन बाटे तू। छक्का ना कहतू, हम चौका है। चौका ही। त रच के बढ़िया से अपन सूरत सकल बनाई लेवा करा, खूब बढ़िया बढ़िया कपड़ा पहिना करा करा, ताकि हमरे साथे कहूँ जात केहू कहे, "हाँ, क्या बॉयफ्रेंड है।" अब कतौ जावत कहीं, "वाह, क्या छक्का है।" का हो सखिया, उ तोहार माई तोका हेरत हईन। ए, हम जात ही, ठीक है? हमार माई दुर्गा पूजा देखे आवे, हमका नाई देत, हम बहाना मार के आए रहे। हमरे बाबू कुछ नाई बोलते हैं। दुष्ट यह हमार महतारी हमेशा देर से जात रहत है। देखा, जल्दी आवा। देखा, फालतू बात जिन करा, ठीक बा? हमका अबे और टाइम चाहिए, तोका जाए के नाई बे। और हमार बात सुन ला, 9 दिन दुर्गा पूजा लागे, तोका 9 दिन सुबह शाम आवे का दुर्गा पूजा के बहाना बनाए के, ठीक है? अरे तू रचिक नहाए धोए लेवा करा, अपने शरीर के सफाई कर लेवा करा। दुर्गा मैया है, 9 दिन पूजा पाठ कैला, कई जान हमार तोहर जोड़ी एकदम सेट हो जाए, हमार तोहर बियाह होइन जाए। अरे रानी, हमरे लिए ना दुर्गा माता तू ही न हो, हम तोहार पूजा कैले, तोका देख ले, जान ला दुर्गा माता के पूजा होइ गया। अच्छा, ई बात बा? हाँ। चला ठीक है, वैसे तोहार बात गलत न होई, लड़कियों भी लक्ष्मी होथिन। देखा, सबेरे तोका आरती के बहाना कई के आवे के और शाम के तोका मतलब राती में आवे के है। और दुर्गा पूजा में तोका जाए के नाई बे, डायरेक्ट यहीं आऊ, तोका यहीं मिलब। देखा, सब तो ठीक बा। हमार बाबू बढ़िया हनो, कहत हिन जावा करा दुन्नो टाइम बिटिया, पूजा पाठ करा करा, गाना वाना गावा करा। लेकिन हमार मतहरी चपहिया ना बहुत दुष्ट बाटे, पांचा दांत लेके ना हमरे हमेशा पीछे पड़ी रहत ही। अरे तो बहकाए दे करा भैया, देखा 9 दिन तो बहकाए सकत हूँ, कह दे करा दुर्गा पूजा देखे जात ही, आरती सारती के बहाना चली आवा करा। कहत यहाँ तोका दुर्गा पूजा देखे जरूरत नाई ना, हम माई बाबू है दुनो जने पूजा करबै और तू खाली पढ़ाई ध्यान दे, तोहन पढ़ लिख के आगे कलेक्टर बनै का है। हाँ, तो अपने माई बहका दू, कह दू, माई अगर पूजा पाठ किया रहा तो अच्छे नंबर से पास हो, ठीक है? अच्छा, चला ठीक, अब हम जाता ही। हाँ, जा। हाँ। जा, लेकिन ध्यान दे रहे हो रानी, ठीक बा? ठीक बा, हम काल आऊ। सवेरे संझा के, काल ना, रोज आवे 9 दिन। ठीक, ठीक बा, बाय बाय। ठीक है रानी, bye bye, bye bye, bye bye Rani, I love you. अरे सखी, काव करत हू? जल्दी आवा ना, घरे वाले जान जाए, पूरा काम गड़बड़ाई जाए। अउबू हे सखी? पता नहीं काव करत हैं, ध्यान से इनकर साथे आओ पहिना। का भवा, काहे इतना अर्जेंट में बोलाऊ हू? काहे इतना अर्जेंट बोलाऊ? कब्बे से इहाँ खड़ी, तोहरे माई हुआँ आके हेरत रहिन पंडाल पे। हाँ, हमरे माई सब जान गइन? अरे कुछ ना जान पाइन, हमके थपेदी बाटी, हम बहकाए दे उनका। अच्छा, तोहर माई के पढ़ाई दू? और का? चला ठीक है, तब रुका, एक बार फिर मिले आई। अरे हे पगलाइ गई हू का? अगर अबके पकड़ाए जाबू ना, तो मैं तहरो नाम आए, मैं हमरो नाम आए जाए। अरे यार, तू ठीक से हमका मिलाऊ ना आए दू उनसे, जल्दबाजी में हम भागत परात चली आए, वो हमें छोड़ते ना, कहे नहीं अब जिन जा, 2-4-10 घंटा और रहिला, लेकिन तू मारू कुल प्लान पे पानी फेर दू। अच्छा, भियान का अपने पकड़ाबू ना, मेहमान नाम लगाए देबू। चला, चला, चली। हाँ, जल्दी चला। ठीक है सखी, तू जा अपने घरे, हम जाते ही अपने घरे। ठीक है। और सुना, संझा के टाइम से आई जाऊ, फिर चले का है। भैया, हम तोरे साथे ना जाबे, हम रखवाली ना कर पाबो। बिहान के तू पकड़ाबू ना, ओमे तहार बदनामी होबे करे, साथे साथे हमरो बदनामी होए। का करी, रानी मानत नाई ना। अरे, तू हमार पक्की सहेली हो, खास सहेली हो, तोहरे अलावा हम आज तक कहूँ सहेली के बनौबे नाई भे। जौन तू बाटू ना, सब हमरे लिए तू ही बाटू, जान ला। अरे, हम जानते अपन काम बाटे, नहीं खातिर बहकावत। पागल हो, बहकावत नाई है, तू सही में हमार पक्की वाली सहेली हऊ। हे सुना, संझा की ना जल्दी जल्दी खाना पीना बनाए के आऊ, हमहू बुलाए लू, इसे दोनों जने चला जाए दुर्गा पूजा के बहाने उनसे मिलब। चला ठीक है, जा। सुना, 2 दिन तो बीतिन गया है, 7 दिन और बचा है, 7 दिन कैसे कैसे हमार साथ दे दे, ओकरे बाद तो कौनो जरूरत ना है। कहू? मतलब कि तोहार जरूरत बा, लेकिन तब तक ना जरूरत रहे। चला ठीक है, जा। हाँ, ठीक है, बाय। बाय। अरे हे बुढ़ऊ, का ऐसे ऐसे करत हा? ऐसे ऐसे करत बाटी, दुनिया भरे के माछी तोरे ये भनभना देन, गंधवाई घर उघर भगावत बाटी। अच्छा, अच्छा, दुअरवा हम गंधवाए ही। और क्या गंधवाए बा? एक्कौ टाइम बहारत हू। रतिये में उठ के मूतत है, यही गन्हाए ना। डर लागत है, डरौन चोर निकरा है। हाँ, डर लागत है। ऐसे ऐसे करत हा, हम तो सची जेवन है, ट्रेनिया में जैसे कुछ पैसो मांगत है ना, उहे तो हो रिहर्सल करत है, जाए के रोडे पे मांगबा। हम तो मांगब पैसा, हमरे कमी पैसा के। पैसा कमी बा। तू जौन तहा बिटिया करत हा, गया ना, दुनो जने निक नाई करत हा। हमार बिटिया काउ करे से? काउ करे से हमार बिटिया? अरे, हियाँ कह के गई, जात ही आरती और पूजा में, हुआँ हम गए पंडाले में चेक कई के आवत है, हुआँ ना बाटी। अरे, बताओ तो, पंडाले में दुनिया भरे के ओकर सहेली सहेला आए रहा होई, गई होई कौनो सहेली के हियाँ। हाँ, तो हई तो मन बढ़ाए है, हाँ? अरे भैया, आरती करे के, पूजा करे के बाटे, इतना पूछताछ करत बाटू जैसे सीबीआई भई हू। हाँ भाई, तो हइये है, ओकर महतारी है, टेंशन न होए। टेंशन होए, गई बाटे, आइ जाए। गई बे, आइ जाए। हियाँ से कह के गई कि जात ही आरती में, रास्ता में ओकर एक सहेली मिली, वहू से पूछे, "हे रे हे।" का अम्मा? करे कहाँ गई रहे तई? कहाँ गई रहे? हाँ। गई रहे पंडाल में आरती ले आऊ, कहाँ गई हम तो हुआँ से देख के आवत है, हुआँ तू नाई रहू। हाँ, तो जब पंडाल में आरती होई गया, प्रसाद उरसाद लेहे, खाए पिए चले गए अपने सहेली के हियाँ, किताब मांगे। अच्छा, सहेली के हियाँ? हाँ। रास्तवा में तोरे एक सहेली मिली रही, ओसे हम पूछे, तू कहाँ गई बजारे किताब आने? हाँ? हाँ। बजारे गई रहे, बजारे ना मिला, तो हम कहे एक ठी हमार सहेली रही है, ओसे मांग ले, एक दो दिन भर अपन काम चलाई ले, फिर जब बाजार में आज जाके ले लेबे। तो कहाँ बा कितबिया? कितबिया कहाँ हेरत रहे, मिली ना, काल आऊ ले जाऊ। देख ल केतना झूठ बोलत ही। अरे, तू हमार मेहरारू ना है, जाए के पुलिस उलिस बने होतू ना, ज्यादा सही रहते। ई का करे के रहू, का करत रहू, सहेली के रहा, इतना पूछत ताछत बाटू, जैसे हम जज भई हूँ। हम जज भई है। और का? तो का सही कहता हमार बाबू, हमरे बाबू से कुछ सीखा, जानू कि नहीं? बस ऐसे खरगोश से बैठी रहबो, दुनिया भर के लेखा जोखा लेत रहबो, लागत है तो सीआईडी होइ गई बाटू। देखा तू बाप बिटिया हमका जिन सिखावा, हमार माई बाप हमका सिखाए हैं। और सुन ला, आज के बाद इनका कहूँ ना जाए, खाली घरे में रहे, पढ़े लिखे, काम धंधा करे। कैसे ना जाए? हाँ? 9 दिन के नवराता है, बिटिया ना जाए तब के जाए? हम से चलबई ना। का के तू जाबू, हाँ? ढेरोन रोन उधिरान बचारो खातिर घर में चोरी फोरी हो जाते, इहाँ घर रखबू जाबू हुआँ दुर्गा माई पूजा करे, हम करता ही ना। तू जा अंदर जा, जा, अब जाए के ना बस, हम जितना कह दे उतना होए। ए बिटिया, तू टेंशन ना ला। बाबू, हम संझक जाबे। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। अच्छा, जइहें? हाँ। अगर घरे मा से केहू बहरे निकरा, त मार के ना टंगरी हम तोड़ देब, तोहरा हुआ नहू के। ए, बाबू तोहका खियावत है, तू बाबू के ना खियावत, या जोर रोपत ही। बाबू, रुक जा, मार। ला बाबू, ला। मारा माई, मारा। हम फरसा ना चलाए पाई। जा, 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 अंदर जल्दी जा। अरे बूढ़ा जाए तो लड़का है, बे घूमे टहरे के उमर है, घूमे टहरे दे। अरे लड़किया हवै, लड़किया हवै, एक दिन ऐसे लड़किया कहत कहत कहूँ फुर्र से निकल जाए ना, तो ऐसे हथवा मल कर रह जाओ बा। अरे कुछ ना हो, तू टेंशन ना ला। माई मारे अब हमारे एकदम से जीव बियाई ले बाटे। चलते ही इनका फोन के बताई दे भाई कि अब हमार तोहार मिलन अब ना हो पाई। उठावा जल्दी। हेलो। हाँ। अब हम तोसे मिले नहीं आई पाउब आज के बाद। का करे? अरे का करे का, का इतना चिल्लाता? हमार महतारी जौन है ना, वो आज हमका बहुत डांटिन ही। का कहिन है? कहत यहाँ कि जो ना हुआँ पंडाल में नाय गे रहू आरती करे बरे, और कहत ये किताब ले गे रहे, किताबो ले नाय गे रहू, आज के बाद तोका कत्तौ आवे जाए जरूरत नाय बा। अरे तो भाई कौनो कौनो दिमाग लगावा ना, कैसे मिलबू? अगर ना मिलबू तो मजा ना आए। देखा, अब हम कौनो दिमाग ना लगाई पाउब, ठीक है? आज के बाद न तू हमका फोन करे, न हम तोका फोन करब। हमार त रिश्ता खत्म। अरे भैया, ऐसे कैसे तू बोलता हूँ? अरे, ऐसे ना बोली तो कैसे बोली? जब हमार घरे से निकलब दुश्वार बाटे, त हम तोसे मिले कैसे आउब? कैसो कैसो हम यहाँ चोरा के फोन लेके आए तोसे बतियाए बरे। हाँ, तो दुर्गा पूजा के बहाना बनाए के आओ ना संझा के। अरे, काउ बताई तोका, हमार बाबू कहत आए जा, लेकिन हमार माई ना आए जाए दे, बहुत नकटी राक्षसीन बिया। हमार बात सुनो तू। हाँ। अपने माई के बाबू के ना संझा के आज खाना में ना नींद के दवाई मिलाई दहू। नाई, हमार माई बाबू मर जाई तब। अरे भैया, नींद के दवाई मिलाए से ना मनई मरते ना, ठीक बा? हाँ। नींद के दवाई मिलाए से मनई खूब तेज अंगुआई लागत है, सो जाते हैं। जब सब सो जाइए तो चली आऊ। चल, चला ठीक है, हम देखत ही, अगर कौनो जुगाड़ बन पाए तब तो हम आउब, नहीं तो हमार इंतजार जिन करे तू। ठीक है। हाँ, ठीक है, रखा। जवन गर्मी लागत बा, का बताई? ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। ए भैया, का हुआ हो? आरती आय, आन्हर आ का, तोरे देखात नहीं ना, आरती करावत ही। अरे यार, आरती सुबेरे संझा होते, दुपहरिया में कौन आरती होत बाटे? देखा, जे दुर्गा पूजा में सुबेरे और संझा ना जाए पावत ना, जवन दुर्गा पूजा के आयोजन समिति बा ना, वो ऐसन सिस्टम निकाले बा, ओकरे घरे घरे जाए के आरती करावत है। तुसे आरती करावे आए रहा? नाहीं भैया, कहाँ समय मिल पावत है? हाँ, तो दुर्गा पूजा वालन के पता बा, तू सब ना आए पउता, तोरे सब पास टाइम ना रहत, तबे तोरे सब के घरे घरे आरती करावत बाटन, दुर्गा पूजा जे लगवाए हैं। जान लो, तहार कमेटी अब की बहुत बढ़िया वाला काम करे बाटे। आरती ले, आरती ले। रुका देखी, बा को चिल्लर। आरती ले, आरती ले, तू ले। चिल्लर तो ना आए। अरे, कौनो बात नहीं, पैसा अगर ना आए तोरे पास तो आरती दिल से ले ले माता जी के, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। आरती ले लेत गए? हाँ, ले ले। चोंडहऊ चप्पलवा निकारिन के लेके आई होता आरती, या सहूर बात है। ठीक है, ठीक है भैया, भुलाई गए। चप्पल जवन है ना निकाले तो कौनो बात नहीं। देखा, मन चंगा त कठौती में दंगा। दंगा ना होते, गंगा होत है। अरे भैया, वह मन चंगा तो कठौती में गंगा, ठीक है। अगर तोहार आत्मा शुद्ध बा, तोहार दिल दिमाग शुद्ध बा, तो जान ला, चाहे चप्पल पहने, चाहे बिना नहाए पूजा करे, वो सब ठीक रहत है। हाँ, ठीक है, ठीक है, आरती हो गई। आरती हो गई? हाँ, हाँ। ये बताओ, तोरे घरे में और केहू बा, केहू और आरती ले? नहीं, हमारे घर में क्या और केहू नहीं बाटे। अरे, तोहार लड़किया बच्चा होई और केहू होई? हाँ, हाँ, बहुत सही याद दिला दिया। हमार बिटिया बाटे, जा अंदर, ऊ दिखा दे आरती, जा, जा, जा। हाँ, हाँ, देखा, जौन दुर्गा पूजा जे लगवाए हैं ना, वो सब कहेन गाँव में एक्कौ मनई बचे नहीं पावे, केहू छुटे नहीं, माता जी के आशीर्वाद सबके मिले। हाँ यार, उनका घरे घरे एक एक मनई की आरती दिखावे के है। पूरा गाँव में आरती करावे जिम्मेदारी हमहिन लेहे बाटी, जानते हैं। बहुत नेक काम करत बाटा। हाँ, हाँ। जय माता दी। रुका, हम करा दिया होते, हाँ, ठीक, ठीक। जय माता दी। देखत बाटू। तो गई रही सबेरवा। अरे, दोपहरवा को आरती ले ले और आशीर्वाद मिले। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। अरे, तू हियाँ का करता? तू जल्दी से भाग जा, अगर हमार माई बाबू देख लेही ना, तो जान ला खैर नाई बाटे। देख लेइहैं ना, हमका देख चुका है न। हाँ, देख चुकन तोहका? और का? काव कहेन है? अब कुछ ना बोलन, कहेन जा आरती करा, हमार बिटिया अंदरवा बा। और तू टेंशन ना ला, ठीक बा? उनका से एक बहाना पट्टी हम पढ़ाइ के आई ही, वो सब कुछ करिहैं ना, ठीक बा? काव पट्टिए पढ़ाया? अरे ओका ना पूछा हम काव पट्टी पढ़ाए, कैसे आए है, बस तोसे मिले आई गए बस। जान ला रानी, अगर तू हमसे 1 मिनट न मिलबू ना, तो हमरे दिल में जवन आए ना, खलबली मच जात है। तोरे दिल में खलबली मच जात है, हमरे दिल में छेदे होइ जात है। हम तोसे ना मिली तो जान ला, आज तो हम पूरा उम्मीदें छोड़ दे रहे कि तोसे मिल पाउब, लेकिन हे दुर्गा मैया, बहुत अच्छा करू जौन इनका कौनो न कौनो बहाना से भेज दू। जानता, हम तोरे बिना रही नाई पाई, पागल रही। अरे रुका रानी, पहले हम तोहार आरती उतार ले, काहे से हमरे लिए दुर्गा मैया तोही न हो। अरे यार, जार देबा मुँह तू। बस, जार देबा। और बतावा। और का बताई? ठीक है, वो हम तोसी मिले बरे ना कुछ भी कह देब, ठीक बा? हमका चाहे आरती करावे के परे, चाहे दुर्गा पूजा लगवावे के परे। अगले साल हम जानते का प्लान सोचे ही? का? अगले साल हम अपने घरे दुर्गा पूजा लगाउब। और तू अबू देखई, वही घरे में दोनों जने मिला जाए। यही बारे हम तोहरे जैसन जीवन साथी चुने हैं ना, तू हर चीज में, हर मायने में अच्छा, बस ये है छक्का के तरह ना रहा करा राजा। ई दाढ़ी मोछ होछ जौन बनवा लेता, जिन बनवावा करा, इसे थोड़ा रहाई देवा करा। बार बार अगर हमका छक्का छक्का बोलबू ना, तो हम छोड़ के तोका भाग जाबे। नहीं, तू छोड़ के भाग जाबे, हम तोरे बिना जी ना पाउब, हम अपने गोड़ में फांसी लगाई लेब। गोड़े में फांसी लगा के मरत है? तब कहाँ? मुँहे में हियाँ गटई में फांसी लगाई जात है। गटई में फांसी लगाउब तो हमारे गटई करिया हो जाए ना, मैं चिन्हान पड़ जाए फांसी लगाई। हियाँ लगाउब तो केउ न जान पाई। चला ठीक है, कैसन लाग हमार आइडिया प्लान जौन है तोसे मिले वाला? तोहार आइडिया, तोहार प्लान एक नंबर के लगा। हम तो कबहूँ सोचे ना रहे तू इतना बड़ा दिमाग लगाए के आई जाबा हमरे हियाँ। हाँ, तो हम देखे में भले पगलेट लागे थे ना, लेकिन दिमागदार बहुत ही। दिमागदार था, हमार माई बाप तोका कुछ बोले नाहीं, आराम से आरती लइ लेहेन। और का, उनका से आरती दिखाए, फिर तोका ही दिखाई दे। चला ठीक बाटे, आज संझा की ना 8 बजे पंडाल के पीछे मिल्या, ठीक है? उधर सब आरती करत रही, इहर हम दोनों जने आपन प्रेम लीला शुरू कर दिए। तू तो कहत रहे हमरे घरे वाले हमका मना कर देहेन दुर्गा पूजा में जाए से। मना करे बाटेन, हाँ। लेकिन हम कौनो न कौनो बहाने ना निकल आउब। जब तू हमसे मिले बरे इतना बड़ा रिस्क उठाई सकत है, तो हम तोसे मिले बरे इतना छोटा सा रिस्क ना उठाई सकी? रानी, तू टेंशन बिल्कुल ना लिहू, अगर तोरे माई बाबू तोका ना आवे देंगे ना, हम संझक फिर आरती लेके पहुँच जाब। अरे, जौन तू कहे हा दवइया सुंघावे बरे, हम मंगवाई लिहे बाटी। संझक जब खाना देब ना, वही में दवइया डाल देब, सब खाई सोई जाई। हम तो आराम से पूरा रात तोहरे लगी रहब। हमार तोहार प्रेम एकदम जिंदाबाद रहे, केहू कुछ ना कह पाए। केहू कुछ ना कह पाए, जे कोशिश करे, ओका जान ला हम बलि चढ़वाई दिए। हे बुढ़ऊ, हे। अरे भाई, का हुआ ये बतावा, ठोक ठोक के जगा देते हो, सो यहाँ भत करे बाटू। अरे हम ई कहत ही, 1 घंटा से आरती ये देखावत टकलहवा, अबे तक घर में से नाहीं निकरा। अरे आरती होए में टाइम लागत है, हमरी तोहरी नाहीं फट से नाहीं होइ जात है। मंत्र उंत्र पढ़त होए, हनुमान चालीसा, लक्ष्मी जी चालीसा, सारा चालीसा त बाटे। ठीक बा, जात है, हमहू देखित कवन मंत्र पढ़ी जात बाटे। जा देखा, तोरे हमेशा शंका चापे रहत है। देखा रानी, जानता हू, बहुत बकवास हो, फालतू टाइम पास जिन करा, जानता हू। अब हमका ना एक अच्छे से बढ़िया एकदम मसालेदार पप्पी दे। पप्पिया तो हमरो लेके मन करता है, लेकिन काव करी, हमरे डर लागत बा। केथक डेरात हो? तोहरे माई बाबू के ना हम बहरवा बहकाए के आई है, जानता हू, सब जान ना पाई, वो सब यहाँ अउबो न करी। अब जानता हू, इंतजार ना हो तो फटाफट पप्पी दे, ठीक है? हम ऐसे ना देब, हमरे शरम लागत बा। तब? तू आँखी बंद कर तब देबै। अखिया ना तू बंद कइले, काहे से ना हमरो शरम लागत बा। जब तोहरो शरम लागत है, हमरो शरम लागत है, पप्पी काहे लेते ही है? नाही, आँख बंद करता ही। हाँ, ठीक बा। ठीक बा। अरे हे, ई का होत बा? ए बुढ़ऊ, जल्दी आवा, कहाँ बाटे? हियाँ आवा, देखत है। आरती ले भैया, आरती। आरती तू लेत हत। आरती। नजर नाती तू आरती लेत हत। भैया, अपन टटिया। भैया। का कहत हू, का कहत हू? भैया। देखत हा बुढ़ऊ। का बूढ़ा, का बात है, का बात है? तू हमरे बाते पर अच्छो विश्वास नाहीं करता। अरे बतिया का है, का ना बताबू, विश्वास नाहीं करता, विश्वास करत हा। जवन आए रहा ना, ओका पप्पी देवे जात रहीन। उ तो कहा कि टाइम पे हम पहुँच गया, मुँह बंद कई दिहे इनकर सही के। ए, का बिटिया, तोहर महतारी का कहत हईन? अब बात सही है, गलत है? अच्छा बाबू, ये बतावा, हम इनकर सगी बिटिया है कि सौतेली? अरे सगी अहू। लेकिन ये हमेशा हमरे साथे सौतेली वाला व्यवहार करत हन। ओ बेचारा आई है, ऐसे ही ऐसे हमरे लगे करे लागा। ए, तुरंत या कहती चुम्मा लेती है, चुम्मा, ओकर मुँह ही वैसे बा। तोर शंका के बीमारी कब जाए, हाँ? जब देखा तब शंका तोहरे चापे रहते, ऐसी ऐसी के आरती लेत रही बिटिया। अरे, अगर ना देखे होती तो मानित कि शंका करत ही। हम अपने आँखी से देखे तो कैसे तू कहत आ कि हम शंका करत ही? मांगा प्रूफ। हाँ, प्रूफ, प्रूफ। हाँ? प्रूफ। हमरे आँखी में बा प्रूफ। तोहरे आँखी में केवल इतना बड़ा बड़ा दू ठो ढक्कन देखात बाटे। हे भगवान, जब तक बिटिया तहार भाग न जाना, तब तक तू अपने खोपड़ी चढ़ाए रहबा, खोपड़ी चढ़ाए रहबा। बाबू मारू जी, हम पहिले बताइ देत ही माई, तू ना बहुत तेज बाटू, हमेशा बिटिया के ऊपर शंका करत रहा तू। देखी बाबू हमका इतना छूट दे हैं कि का बताई। बबुआ तो छूट दे दे, तोहर मनई बढ़ाए हैं। तू हल्ला मचाए दियो, बेचारा डेराए के कमेटी वाली थरिये ही छोड़ के चला गा। अब संझा के आरती कैसे होए? हाँ, दुनो जने ले जाके पहुँचाई आया। अब पहुँचावे तो परबे करे। तू सब ही ओफर परत जा, ओफर परत जाओ, हम जात ही, चाहे जवन मन तवन इनसे करवावा। बकचोद यहाँ का पूरा? अरे जनबू ने, तहार महतारी ने हमेशा तोरे ऊपर शंकात रहत है, उहे झूठे बुरकात बाटे। हाँ ठीक है बाबू, हम एका जाते ही ना, ओकर टाटी पहुँचाई दी संझा की। अरे संझा के पहुँचाई जे, चला घरे में। ठीक। ए बूढ़ा, हमार सहेली कहाँ गइन? कवन सहेली रे? अरे हमार सखी कहाँ गइन बतौबू? अरे कवन तोर सखी, हियाँ बैठी यहाँ। अरे ओई तहार बिटिया हो। हाँ, त हमार बिटियो ऐसे कहा ना, बड़की सहेली वाली भई हैं। कहाँ जात हू सहेली के लियाई के? अरे हमका से पंडाल पे जाए के है। दिन भर पंडाले पे जाए के बाटे, संझा सुबेरे आरती होत है, दिने भर होत है? अरे आज शाम के हेलुआ बटे प्रसाद में ना, उहे हमका से बनावे के है। अच्छा अच्छा, घरे जवन आए खाई बर्तन नाई धोवाते, हुआ जाते हेलुआ बनवे, बड़की सहूर वाली भई यहीं। कहाँ गऊ हो, चलबू? ओ ना जाइए, तू जा। कैसे ना जाई? हमका इतना दूर बुलाए हैं, जाई ना। तोहका बुलाए हैं? तू अपने मन ही आई हो। देखा तू अब ज्यादा बोलत हो। हम ज्यादा नाई बोलते, हमार बिटिया हमार मन, हम ना जाए देबे, तू जबरदस्ती लिया जाबू। और का जबरदस्ती लिया जाब, का कइ लेबू? का कइ लेब? ये मोहनम ने डाय कुलट देबे, नाई निकल लू यहीं हमरे दुआरे से। हम चूड़ी नाई पहने, समझू? हाँ, तू तो देश के लड़ंकी है ये हऊ है। हाँ, तो तू सती सावित्री नाई हऊ। हाँ, तई खराब बाटी, हमारी अपने बिटिया के तोर संगे ना घूमे देब, तई जो। अच्छा, तहार बिटिया बड़ी नीक है ना? हमार बिटिया नीक तो बटवाई की है। बागी में जाए, जाए मिला। काऊ कहे? अरे हम काऊ कहे है, जाए देना। काऊ कहे तई बताओ? कुछ नहीं कहे, चपही तई भौं भौं कर। चली जाओ टिटिया नहीं ते, देश के रोगहा।